भियान तू मर जाबा, तोहार वारिस हमइन होब, ठीक बा? तोहार वंश हमइन चलाउब। कुछ ना हो बस, अरे। हला। ना खाब हम, अपन तू खा, अपन हुरवा। खा ले, ठंडा के रख के। नहीं, ना खाब हम। ना खाबा तू? ना खाब। अरे खा ले। ए, कहाँ गए रे? ए, कहाँ बाटे? ए, तोन्हन सरवन के कौनो सहूर नाहीं रहते, जब देखा तब अपने मन के करत रहत हन। ए, कहाँ गए रे? अरे सरवा, पूत का पूत बना बाटा सारे तू, मारा पूरा सत्यानाश कर दिया। अरे का अब, काहे तोहर खोपड़ी गरम इतना बरबरात हा? अरे ओए, जो तोहरे एक जने सपूत बाटेन, का कह के आए बाटेन? का भै, जौन कहे होबा उहे कह के आए होइहैं। उनका कहे रहे जाए कि बेटवा गोड़ के आलू के मेड़ी चढ़ावा, लेकिन मारेन पूरा आलू निपोर देन, खन देहन पूरा, सत्यानाश कर देन, उछुन बुछुन कर देहन आलू। अरे जब जानत हवे उ लड़किया हवे, ओकरे नाय गुण सहूर बा, तोहका साथे साथे रहे के चाही, बतावे के चाही ने। अरे वो बुढ़ाए गए हैं, उनके सहूर नाय बाटे, खाए के सहूर बाटे। अरे तब हमार बेटवा बुढ़ाई गवा बाटे हो, अब 16 साल के बाटे। बस अपने बेटवे के लेके चलू और जिन देखो कुछ। आइ गए सारे, कसम भगवान मना कहता, अब फोड़ दे तार चोंडसवा सारे। बाबू का भा? का रे, का कोई क्या बाटे, का कोई क्या बाटे? तू जवन कह रहा वही कह के आई है। तोहे कह रहे आलू के मेड़ी चढ़ावे के, लेकिन जाए तू पूरा आलू खन दिए सारे। हाँ तो बाबू तू कह रहा जवन हम ओका करे, अगर बाप के बात न माने तो जान ला हम गलत करते ही। तोहे हम आलू खने कह रहे कि आलू मेड़ी चढ़ा कह रहे हैं? तू गोड़े कह रहे, हम गए पूरे एक ओर से गोड़ दे। अरे सारे बीचे बीचे में गोड़ के मेड़ी चढ़ावे के रहा कह दे से, लेकिन ला सहूर बा सारे कुछ। बाबू फालतू गुस्सा ना, ठीक बा, गरमा ना। देखत आई का हुआ है? का हुआ? ई है एलोवेरा, एका अगर मुँह में लगाए लेबा ना, एकदम गोर हो जाबा, एकदम सुंदर हो जाबा। ई तोहरे लिए लाई है। हाँ, नहीं, हमें ना चाही। एका तू लगा ले अपने गाड़ी में सारे। अब बरधने के सहूर नाहीं बाटे, लइके आएन एलोवेरा निपोर बेरा। एक काम कर, तो अब्बे हमरे घर से निकर, निकर हमरे घर से, निकर। हमार पिछवाड़ा करिया बा, का मन लगा गोरा भाई। अब फालतू बकवास नाहीं, निकर तो हमरे घर से निकर, हमार घर छोड़ दे। तोहार घर हम पकड़े है क्या? कब तोहार घर हम पकड़े है? अरे सारे, तो हमरे घर से निकर जा, अब और ये बिस्तरा बांध के तैं के तू अंतई चले जा, जा, जा। निकर कहाँ जाई? जहाँ तोर मन कहे वहीं जा। तोका लागत अगर हम घर से तू हमका निकाल देबा त काम का केहू रखे ना? हाँ, के रखे, के रखे तो इस बार धक रे? हमार बहुत यार दोस्त हैं, ठीक बा, हमका पूरी जिंदगी बैठा के खियाई ही। जा देखी तो तहार यार दोस्त कई दिन तोहरे काम में आवत हैं, कई दिन तोहे खियावत पहिनावत हैं। जा, जा। माई ले का तू लगाओ, ठीक बा, हम जात ही, हमका घरे से निकाल दे हैं माई ने, हम जात ही। हाँ। आज के बाद तोरे घरे कभौ ना आउब, हाँ, ठीक है? जा, जा, लौट के नहीं आए, भाग, भाग, लख का तो लख दिन उधर भाग। अब तू का करत हुआ? चला तू कौनो काम कइले, जब देखा तब खटिए पसरी रहत हूँ। हाँ, तुहिन त अकेले तीर मार लेत कुल। नहीं, बिना हमरे करन हो जात कुल, हैं? चला, का करे के बा? आवा, बताओ दे का करे के बाटे। चला। आवा। यहाँ खड़े होके बाढ़े आई बाटू, नहीं बाढ़े आई बाटू। कहा था, ई खेतवा अपन है? नाही, ये तोरे मौसा का है। वो हमरे नाम कई चला गया बाटन खेतवा ना। जब बरस में कभऊ आवा खेते में, तब तो जाना कवन खेत है। अरे मलेच्छ, जब देखा तब वही घर में पसरी रहथिन। अरे तो पहली बार आई है खेते में, ना जानत है, ना चिन्हत है, बतावे में तोहका भारी परत है, खौहात रहत हमेशा। हाँ, हाँ, अपना ही खेतवा है। एक काम करा, मुरई निराई डारा, पूरा, पूरा निराई डारा। मुरई निरावे के बाटे? नहीं। ई तो हमरे बाएं हाथ के खेला है। अब्बे देखा कैसे लप भरे में कुल साफ कर दिया। हाँ, हाँ, फटाफट, फटाफट कर दिया और काम बाटे। अरे, का होत रे, का होत बे, का होत बा? साफ तो करत ही। अरे पगलेट, हम तोहाई कहे मुरई निरावे के, मुरई उखाड़े के नाई के, मारत बाटू पूरा हमार खेती सत्यानाश कर देत बाटू। जैसे बेटवा बाटे, वैसे महतारी बाटे। हम जानत बाटी बेटवा तोहरे ऊपर गप सरवा, रे चो बुद्धि नाई ओकरे। देखा नैहरे में कभऊ हम सबही कुल करे नाई है त का जानी, हियाँ लइके आई है जौन आए खटावई। नहीं, नैहरे तुसे गद्दी बैठत रहू ने। नैहरे मार माई बाबू करत रहन, बिटियन ना जात रहन खेते। अरे हे भवानी, हे, हे। का? कायदे से निरावर इसके, कायदे से। अरे निरावत तही। अरे हे कुल घसिया के निराए? कहता नहीं, खुरपी ला तहर मोछियो छोल दे। अरे काम नाई करे के बाटे, केत केल लबर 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 बोले के बस। हमरे सहूर नाई ने? नाही, कुछ नाही तोर सहूर बाटे। नाही सहूर बने? नाही बाटे। हाँ, तो हमहू खेदी दे जैसे बेटा वो हमरे खेदा है। खेद तो दे, लेकिन का सोचत है, हमहू खेदी दे। अरे कुछ सोचे के पड़ जात है। हाँ, तो अगर हमका खेद देबा ना, जवन दुनो टाइम ठूसत है बैठे बैठे एक थरिया ना, ओकर बदे माछी मारबा, माछी खाए के ना पउबा। वही बात के दिक्कत ये है, न खदेर देत हम लात मार के। हम खेते में से जाबे, के खनवा बनाइ के दे? हाँ, तो के खनवा बनाइ के दे? तो हम खनवा सनवा बनाऊ, अपन ही खेते में खटा, हम खेते में ना खट पउबई। ना खटबू? नहीं। केवल पैसे लेके झमकाबू, हैं? उ तो हमार फर्ज है। फर्ज है, बुढ़ाई बेरा झमकइहीं। ई तो हइये है मनसेधू खटई, मेहरारू झमकाए घूमई। अरे तो जौन मनसेधू होत रही ना, खदेरू देइहीं। ए भैया, हे, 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 हे। आज आई है, निकाल देते। हे, हे, ए बुढ़िया। का? एक काम कर, तैं जा घरे, हम निराय लेबै। जा तैं घरे, जा, जा। घरे? हाँ, जा, जा, जा। ला खुरपी ला। हाँ, जा, जा। का बताई भगवान, जैसन दैया नाहर मेहरारू मिल गया है ना, मारे पूरा हमार खेती सर्वनाश कइ दे। अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा गरीब आ गया है। भटकते भटकते, ओए भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे मड़ई में गरीब आ गया है। का दोस्त? ठीक बा, हमरे ऊपर मुसीबत आइ बा, बहुत बड़ा संकट आइ बा, दोस्त तू हमार साथ दा। अरे यार, तोहरे ऊपर दुख आवे, मुसीबत आवे, संकट आवे, हम अही ना तोहार साथ देख लिए, तू बोला एक बार। हाँ, दुनो जने साथे न एक्के स्कूल में पढ़े रहे, तोरे याद बा कि नाहीं? हमरे याद बा, तू एक बार बेंची फेंक देहे रहे चड्ढी में, सर जी तोका खूब मारे रहेन। हाँ, तो ये कुल ना याद करा ना, साथे पढ़े एका याद करा। हाँ, तो हमका कुल याद आए, तोहार छोटी से लइके बड़ी बात तक। देखा, हमरे घरे वाले, हमरे बाबू जौन हन, हमका मार के भगाए देहन, ठीक बा? मात्र तू 2 दिन अपने हियाँ हमका रख ले, ठीक बा? खाना वाना खियाए दू, जवन काम कहबू हम कइ देब। अरे दोस्त, तू 2 दिन के बात करता है, तोहार घर है, तू अपन घर समझ के चाहे 2 दिन, चाहे 2 महीना, चाहे 4 महीना, चाहे जितना दिन रहा, तोका काम धंधा करे के जरूरत ना है। खाली तू टाइम टाइम से खा जाए, अपन आवारागिरी करे। ठीक है, हमका तोहरे ऊपर पूरा भरोसा रहा। हाँ, तो चला आवा, तोका खाना साना खियाई। आवा। चला। कहो बुढ़ऊ। हाँ, बोला। का तो तोरे बेटवा के मोह नाई लागत रच्चो? केथा के मोह माया लागे यहाँ, उनके ससुर नाती के, उनका ससुर नाती जवन काम बताउब हम, कुल उल्टा सीधा काम करी, का करे हमरे मोह माया लागे। अरे, 2 दिन होइ गवा तू खेद देहे बाटा, हमरे तो बड़ा मोह लागत बाटई। इतना ही मोह लागत रही तो अपने बेटवा के साथे चली गए हो तू। चली जाई हमहू। अरे देखा बूढ़ा, ज्यादा मोह माया के चक्कर में ना पड़ा तू। बस तू 2 दिन देखा, बस 2 दिन। उनकर केतना बड़ा मित्र है, केतना खास मित्र है, 2 दिन बाद वो खुदे लौट के ही अपने घरे। चिंता जिन करे रिच्चऊ। देखा, ई तो सही कहा बाटई कि बापे के जौन दिल होत कठोर होत, लेकिन महतारी त महतारिन होतिन। हमरे बड़ा मोह लागत, पता नहीं हमार बेटवा खाए बा, पिए बा कि नहीं, कहाँ बा, कैसे बा, कौने हाल में बा। इतना ही मोह लागत है, चली जा अपने बेटवा के लगे, जा खिलाओ पुलु लुलु करा, जा, जा खिया दिया। हमें खाना ना देके अपने बेटवा के मोह लागबन करे। अरे यार दोस्त, अरे इसके जल्दी जल्दी हाथ बढ़ावा। तो दोस्त, कब खनवा देबू? अरे का गोड़ लो, ओकर बाद चला आराम से खाना खा, हाथ गोड़ धोई के। सबेरे से त काम करवावत हऊ, कहू जौन है गोबर फेंक दे तब खाना देब, गए 20 पलरी गोबर फेंक दे तब खाना ना दू। अब का हुई, त खेत गोड़वावत हऊ, पता न खाना देबू कि ना देबू। अरे यार दोस्त देबै, दोस्ती में थोड़ा बहुत काम चलत रहत है। अब दोस्त दोस्त कह के तुम्हार वाटे लगा देत हऊ। अरे एमन वाट लगाए वाली कौन बात है? अच्छा बतावा, तोरे घरे वाले तोका नाई रहा देन, हम दोस्त हो तोका शरण देहे कि नाई देहे? हाँ, देहत बाटू। हाँ, तोका टाइम टाइम से खाना पीना देत है कि नाई देत है? देत हूँ। हाँ, तो रच के काम कइ दिहा, तो मन कौन बुरा कइ दिहा तो? एक काम करा, अब हमसे काम न होए, हमका चला पहले खाना खियावा, फिर आई तब काम करब। इतना और गोड़ तो ओकरे बाद चला, तोका जितना चाहबा खाना ना उतना खियाउब, रिकिम रिकिम के खियाउब। जब देहिया में जियरा रहे तबे तो हम कमवा करब, जब हमरे जियरे न रहे हम मर जाब। जीव नाई बे? देखत नाई हो, पेट सेट पचक के एकदम होई गए बहू लपचा। लपचा होई गया है? हाँ। त तनी से और गोड़ ला, हम तोहार पेट सपचा करवाई देब। नहीं, पहले हमका खाना खियाओ ना, हम भाग जाब अंतई। चला। हाँ। चला, एक फरुआ उठावा। यहीं रहे तबे फिर आउब ना। अरे, हियाँ दुनिया भर के चोर बसा हमरे गाँव में, रच के हटिया ना, तुरंते का गायब कइ देही। चला, ठीक बा। आवा। दोस्त। हाँ। तू हाथ गोड़ धोइ ले, हम खाना पानी लेके आवत हई। अरे, हम बिना हाथ गोड़ धोए खाइ लेब। अरे दोस्त, तोरे हाथे में इतना गंदगी लगा है, खाना खावा तोरे पेटे में सड़न होइ जाए। सड़न होत भैया, हमरे बड़ी जोर भूख लागो, तुरंत खाना लावा, सब पसमारब अंदर चला जाए। ठीक है। हाँ, लेके आवा, जल्दी से लेके आवा। हे भगवान, ऐसन दोस्त मिले हैं कि कामो करावत हैं, खाना ना देता है टाइम टाइम से। अरे दोस्त, का बताई, एक ही गड़बड़ होइ गई है। का भा? खनवा कुल कुकुर जुठार देहे बाटे। अब कुकुर जुठार देहे बा त का भा, हमरे भूख लाग बा, तू लावा जुठारवा, हम खाइ लेब। अरे नाही दोस्त, हाँ। कुकुरे के जुठारा खाबा ना, हाँ। तुहू कुकुर बन जाबा, भौ भौ भुकबा चारों कइती। हम कुकुरे के जुठारा तोका ना अरे कुकुर से यार, तू हमका बने लेके आवा, हमरे बड़ी जोर भूख लाग, नहीं भाई, हम 2 मिनट के अंदर मर जाब। नाही दोस्त, एक काम करा, हाँ। तू अपने घरे चला जा, जाना। शुरू शुरू में जब तोरे घरे आए, कहू कि 2 दिन, चाहे 2 महीने, चाहे 2 साल रहा, और तोसे काम वाम ना कराउब, ठीक बा? अबे दुइयो दिन ना आइब, हमका भगावत हऊ, और चल खूब कामो चाम कराऊ है। अरे दोस्त, हमरे मम्मी पापा गए नैहरे, आई जही न बड़ा दिक्कत होई जाए। तोहरे मम्मी नैहरे गए, हमरे समझ में आवत बा, तोहरे पापा नैहरे गए, उनहु नैहर बा। अरे हमरे पापा के ससुरार है। ससुरार है, तैसे बोला है ना? हाँ, त अब जा तू घरे, जाना। हमका भगा देबू? हाँ यार, जाब, हम ना रख पाउब, काल हमरे मम्मी पापा आ जाइहीं। हम तो सोचे हमार तू जिगरी दोस्त हऊ, बचपन के दोस्त हऊ, साथे पढ़त रहू, कुछ मदद करबू, लेकिन तुहू जौन आए हमका भगावत हऊ अपने घरे से। इतना दिन तोहर साथ देहे कि नाई देहे? लेकिन एक चीज हमका डर लागत बा। का? अगर हम घरे जाब ना, हमरे बाबू जौन है हमका मार के फेर निकाल देही। काहे जब हम घरे से निकला रहे ना, अपने बाबू के बड़ी धमकी दे रहे। अच्छा। हाँ, हमरे साथे तू चला, हमरे बाबू के समझाई दे। अरे, ते मन काव डेरात हा? चला, हम तोरे घरे चलते, तोरे मम्मी पापा के समझाई, तोका तोरे घरे सेट कराई के हम अपने हियाँ चली जाऊ। आवा। चल। भगवान, पानी बरस बरस ना मारन किसान मनई के एकदम दुर्दशा कई देहन। बतावा, किसान बेचारे अब कैसे खइहीं, कैसे रहिहीं? साल भरे के खेती पूरा अब पानी में मिलाई देहन। का करत हा तू, बरबरात हा? तोरे अन्हरी चापे बा, आँख तार फूटी बे, देखात नाई बाटे, धान गोलियावत ही। ऐसे गोलिया जात है, ई तो ना गोलियावे में जनात, ना फैलावे में जनात है, उहे तो हम देखत है, देख देख हमहू सीखी। हाँ, तब कैसे गोलिया जात है, ए, तुहिन बताई दे। हम तोहसे सिखैया, एकर मेरे सहूर होते तब ले हम गोलिया जात पूरा खेतवा। अरे, ऐसे गोलिया ले, फिर ऐसे रसरी निकार के हिम बांध दे, ओकरे बाद ऐसे फटर फटर सटक जात है, जानू कि नहीं कुछ। इतना नीन नीन बनाए? और का, इतना बड़ा बड़ा बनाए बोझा। ए राम, इतना खेत बांधे तब तो एक महीना बीत जाए हमका। एक महीने, एक दिन में हो जाई। एक दिन में बांध डउबा? हाँ। हाथ बांधा, कर ले, कर ले, हम देखत हई। तू का करबू? हम सिखबै, सिखबै, बांधा, बांधा। कायदे से बांधा, फालतू बकवास ना करा हमसे। काका। हाँ, देखा बूढ़ा, देखा, तोहरे सपूत कपूत आए गए ना। हम तोहई कहत रहे ना, बस 2 दिन, बस 2 दिन में लौट के चला ही। देख ला, लौट के आए गए कि नहीं? दुनिया में कितना बड़का दोस्त रहे, कितना खास मित्र रहे, लेकिन केहू खियाई पहिनाई ना पाई। बापई महतारी के दिल इतना हौदा कितना बड़ा रहत है, वही खियाई पाए अपने पूत के। चुप मारे रहा, हमरे बेटवा के हमारे याद आवत रहा, तब हमार बेटवा चलाए। हाँ। बेटवा, हमार बेटवा बिस्कुट लइया, हमार बेटवा पता नहीं कई दिन खाए भवा बाटे मेरे बेटवा के। हम्मे तो कभौ पानी ना आए पूछ, तू अपने बेटवा के बिस्कुटिया पकड़ाए दीन है। तो हइन बदे लइ आए रहे, लेकिन दइ दिहे नानका कब देखे के बाद। काका, हाँ। इनका हम अपने घरे लइ गए, 2 दिन टाइम टाइम से खियाए पियाए, एक्कौ कार धंधा नाई करवाए। अब कैसन दोस्त चाही? एनहिन के तोहर से के याद आवत रही, हम कहे चली चुम्मा मार के पहुँचाए दे, तोहर सियान लड़कियान डांटे मारे जिन। ए तो कहत रहन, हम तो अपने दोस्त हियाँ पूरा जिंदगी जनम रहब, जब मन कहे तब रहब। का भा, लइकन छोड़ दीन, होइ गया सही। बाबू जानते हैं, आज के बाद तू जवन कहबा हम तवन करब, जैसे कहबा वैसे करब। हमका रहाई दे घरे। रहाई दे घरे? हाँ। होश तार पैतरे होइ गया, अकल तार ठिकाने पे आई गई। हाँ बाबू, हमका ना जानते हैं, एक बार मौका दे। मौका तोहई देब हम। हाँ। बिटिया, एक काम करा, जा तू अपने घरे। नमस्ते काका। नमस्ते, नमस्ते। नमस्ते काकी। खुश रहा, खुश रहा। जात ही दोस्त, हाँ, अपने घरे आराम से रहा, बाबू माई झगड़ा लड़ाई जी करे। नमस्ते। एक काम करा बचवा, जानत बाटा? हाँ। अब पूरा धान लइ चला घरे उठाई के सटक दिया। हाँ, लइ चला। शाबाश, शाबाश। हाँ, ऐसे बढ़िया बढ़िया काम करे रहा। अरे भैया रे। जिन मारा बुढ़ऊ, जिन मारा। का रे, काऊ करते? काऊ करते सारे नहीं? ए, काऊ करते रे? ए, का बरधवा के सारे के? जब हम कौनो काम कहब, ऊ काम सारा उल्टे करे लागे। एका कहत बाटी, उठाए के ले चल धान घरे पीटे के बाटे, लेकिन नाही, हमहिन ताकत है, हमरे ऊपर सार पीटे बाटे। तो एन तो कहा बाबू सटक, सटक। अरे सारे घरे सटकई बाटे, हमरे ऊपर थोड़ी तख्ता के ऊपर। सुनबे, जब उल्टा पैदा भरा कहे चला जवन है, पहिले न ऑपरेशन कराई देत, कहा नाही ऑपरेशन कराओ, खर्चा लागे, उल्टा पैदा भरा एक मारी कुल काम उल्टा करत है, तो हमें ओकर गलती नहीं, तहार गलती है। अरे मैं तहार गलती है, ए तोहरे दिमाग पाए बोलता सीधा सारी। बाबू तोका हम बताई, हाँ। और रोटावेटर मंगाए के ना एका इम बलवाई दे, बलवाई के ना बढ़िया से खाद बनवाई दे, जौन अगली फसल होए ना बहुत बेहतरीन होए, मोट मोट पेड़ होए। हाँ, तो यही खदिया खाबा तू साल भरे, ए, चाउर न खाबा, भात न खाबा। भात? बरधा सारे नहीं तो रह गया सारे निशान कम बरध बोंगई। रे चौ दिमाग नाई बेकरे बरधा सारे के। देखा हमार लड़किया ना, एकदम फुल दिमाग एक बा, लेकिन तू पागल हा। ओका जब ना समझ पाओ तो लिख लिख बतावा करा। अच्छा, छोट मोट बात रहा, इनका कुल हम लिख लिख के देई तब कन्ही महाराज, हैं? और का? और का करता बाबू, माई हमार ना सही बात कहत बा। कौनो बात रहा करे लिख के मोटा मोटा अक्षर में हमका समझाई देबा, तब हम समझ जाब, कौनो काम गलत ना करब। बरधा सारे, तोरे पढ़ाऊ तो ना सहूर बाटे, लिखे आम तो लेके उहे मिली। पढ़ लेत है। अब पढ़ लेत है। बेटवा हमार 2 दिन बाद लौटब, लेकिन खाए पिए के होश चेत ना है, बस खाली झगड़ा लड़ाई करत है। खियावा अपने बेटवा, खियावा। एको बार पूछा है, कहाँ रहा बेटवा, कैसे रहा, कुछ खाए पिया है कि नहीं? का करे पूछी, अपने बाप के कहाँ कौनो चीज करत है, हाँ? बिहान तू मर जाबा, तोहार वारिस हमइन होब, ठीक बा, तोहार वंश हमइन चलाउब। कुछ ना हो बस, अरे। हला। ना खाब हम, अपन तू खा, अपन हुरवा। खाए ले, ठंडा जे रच के। नहीं, ना खाब हम। ना खाबा तू? ना खाब। अरे खाए ले। माई, ये गरमान है ना? बाबा पर बताई। माई, ये गरमान है ना? हाँ। अगर ज्यादा गरमान हो ना, का तू जात लाई ते कुंटल बर्फ है ना, हम तोप दे, ठंडा जाते हैं। अरे बचवा, तू बर्फो न लेके आई पउबा। बर्फ बदले जाबा ना, कोनो गरम चीज उठा के ले चला उबा। ये सही कहा था। हे, हे, तुम बाबा खाई ले। देखा बूढ़ा, मूड़ जिन हमार सनकावा, जब हम ना खाब, ना खाबई। जिन खा, तू ऊपर पर जा। अपन हुरा। वाला उ खा। देखा बाबू, तू सारा जुगाड़, सारा दिमाग लगा के देख लिया, हमका घर से निकाल दिया, माई क मारा, माई क गुस्साना। अब एक्के जुगाड़ जानते हैं, तू यहीं घरे से उबिया चुका, तू खुदे घर छोड़ दे। हाँ, छोड़े के परबे करे, काहे कि सही है कि हाँ बाटे। अब पाथर पूछ के जे आवत ना, अब पत्थर ही रहत है, ओकरे सारे रिच्चो दिमाग ना रहत है। अरे, तो चला जाबत कुल के करे कमवा? एकलौता बेटवा ने नहीं करी ससुर नाती, हम तो जाब हिमालय पे आराम से राम नाम जपबई। देखा, जैसे इतना दिन झेला, वैसे कुछ दिन और झेला कर, बियाह शादी कर देना, दुल्हनिया आए कुल करे। अब बाबू, तू हिमालय पे जाओ तपस्या करे। हाँ। माई, एक काम कर, इनकर कपड़ा उतार, इनका नंगा भेज जाए। अरे, आज ना जाब सारे। तब? अब परसों जाबई। ठीक है। एक काम करत जा, अब फटाफट बिस्कुट खाइ ले, ओकरे बाद गोलिया के ले चला धान घरे। अब है भगवान, मुते लगही। ठीक है, गोलिया। चल, चल। गोलिया, गोलिया।